अरे मोरी माई हो, पेटवा एकदम नगाड़ा होइ गा फूल के। पकौड़ी का खाइ लिहन दादा, जिउ के काल होइ गा हमार। ना पकौड़ी खाए होइत, ना हमार ई हाल होत। और ऊपर से सार बुढ़वा टोनवो लगा दिस। अरे सार जौन बुढ़वे हैं, सारे कुल बहुत खराब होत हैं। एस एस के मंतर मारत हैं, एस एस के टोना मारत हैं। अरे यार, एकदम से दवाई ववाई कुछ कामे नहीं करत, इतना बुरा हाल है हमार। अरे मोरे माई हो, पेटवा तो हमार बहुत पिरात है दादा। एक ठो हमरे मेहररुआ जौन बा मोटकी, अरे भैया, पैसवा बचावे खातिर लइ गई अनपढ़वा, वही झोला छाप डॉक्टरवा के लगे हमें भर्ती कइ दिहिस। सार ऑपरेशन का किहिस हमार, पोस्टमार्टम कइ के भेज दिहिस घरे। 36 टाँका लगाया सार पूरा। अरे मोरे माई हो, अरे दादा हो, हम तो कहन हम मरि जाब, लेकिन भगवान के शुक्र मना कि हम बच गए, भगवान बचाए दिए हमें, नाहीं तो उ सार डॉक्टरवा हमें मारी ढारत। अरे मोरे माई हो, अरे बाप हो, दरदिया तनिको कमे नाहीं होत है। अरे, ई लड़िका कहाँ रोवत है? सारे लड़िको चिल्ल पोए, चिल्ल पोए मचाए रहत है हमेशा। वही पतोहिया के सारे खोई बेटउवा। सारे अपने बेटवा बिटियन के घर में अपने नाहीं रख पउत हैं। भेज दिए बनवारी दुआरी। खाए की हागे मुते रहत हैं, सारे गन्हवाए रहत हैं। ऊपर से सारे चिल्ल पोए, चिल्ल पोए कइ के सही सोहू नहीं दिएला। सारे भिन्नहिए, भिन्नहिए चिल्ल पोए, चिल्ल पोए करे के शुरू कइ देत हैं। लड़िकवा क अवजिया तो हमरे घर ही में से आवत है, लेकिन यहाँ सार कौन लड़िका घर में घुसरिया है? ई तो जैसे हमरे पलंगवा के निचवा से अवजिया आवत है हो। अवजिया तो यार यहीं से आवत है। अरे सारे, कौन के लड़िका हो रे रोवत है? कौन लड़िका घर में घुसरा? निकर सारे बाहरे, निकर, निकर। दीदी, आज का बनैबू? डॉक्टरवा तो मिनहा करे है जीजा के तला भुना खाए के। उ तो कहे है कि सादा खाना बनाए इनके खातिर। अरे बहिनी, तो खाए पिए के चिंता ना करे, तोरे जीजा के मनाही है तला भुना खाए के, अपने सबके थोड़ो ना मना तला भुजा खाए खातिर। तोरे जीजा खातिर खिचड़ी वो रख दियन हुए के होत बा धीरे धीरे। अब हो जाए खिचड़ी ले जाके दे दियो अपने जीजा के, खइहे उ है। अपने सब खातिर बढ़िया बढ़िया बा बनावा जाए और खावा जाए। अरे हाँ दीदी, नीक नीक बनायो, बढ़िया फ्राई के एकदम चटक के सब्जी बनायो। अरे बहिनी, जल्दी हम जिंदा है ना, तल्दी ज्यादा सब्जी, पूरी, खीर कुल रोजे तला भुना बनावा जाए। और हाँ, एक बात इहो जाने दे कि जनस बार बार जाए के अपने जीजा से बताए नहीं बतिया। हाँ, नहीं तो बवाल खड़ा कर दिया। अरे दीदी, इतना समझदार तो हमहू है ना, जीजा का करे बताइबे। हाँ बहिनी, हाँ, अब अपने सब बढ़िया बढ़िया बनाई खा लेवा जाए, नीक नीक तर भूज के, और तोहर जीजा को खिचड़ी कर देवा जाए, खाइए अपन। अच्छा दीदी, जीजा उठा कि नाहीं अबहिन, कि अबहिन सुतते हैं? अरे बहिनी, रात भर जानो आज सोए नाहीं दिहिन। चिल्ल पोए, चिल्ल पोए मचा रहे, कहा तोहरा रहे रतिया भर। कहूँ यहाँ बैठे उठ के, कहूँ वहाँ बैठे उठ के, कहूँ वहाँ चिल्लाए। अरे दीदी, जीजा पहली बार ऑपरेशन करवाए है, इस ज्यादा नहीं पिरात है। कुछ दिन तो तकलीफ रहबे करी, लेकिन धीरे धीरे ठीक हो जाई। दवाई ववाई खाइए सही टाइम से, तो जल्दी ठीक आ जाई। अरे बहिनी, मन के बात ते ना कर, सुई दवाई से ऐसन में डरात है, जैसे लागत सुई दवाई ना हमने जहर दे दिए था। उन तो वह मांगत है, जो मीठ मीठ सिरप हो रहा लड़कवन वाला, वह पिए के चाहिए उन्हें, वह दवाई मन पी है। अच्छा दीदी, जीजा टेबलेटवा कैप्सूल बनाई खाते का? अरे बहिनी, उनके जन जन मेरे के नौटंकी है कि हम ही झेली था कैसो कैसो। कहाँ से दवाई मिलावा है, सब के कहाँ मिलावा है, स्कूल से दवाई बना था। ई नाई कि टाइम से दवाई खाई करी और जल्दी ठीक आ जाई। का बताई बहिनी, अब उनसे तो हमार जीव भी आई है, दिमाग हमार खराब कर दिया। इतना महंगा महंगा दवाई खरीद के लाए हैं ना, ओका खाते नहीं, फेंक देते हैं जंगल से पिछवाड़े। हम तो कहते ठीक हो चाहे ना ठीक हो, हाँ, उनके पेट ऐसे पड़ रहे हैं खटिया पे, वाने पड़ रहे हैं ऐसे दिन रात खटिया पे, तब पे मजा आई, इनके दिमाग को ठिकाने आ जाई तब। हे दीदी, हम तो कही थे ना, दवाई यही खिचड़ी हम छोड़ दी है, जीजा के पतो नहीं चले और आराम से खाऊ ली है, अब जानो नहीं पाई है तनिको। हाँ, अरे बहिनी, ते तो बहुत बढ़िया बात बताए। सही कहा था, चलती हम दवाई पीस के खिचड़ी में डाल दी था, खिचड़ियो खा ली और दवाइयो हम खा ली। बहुत बढ़िया बात बताए बहिनी, बहुत बढ़िया। कौन एक लड़िका आए जाता सुबेरे सुबेरे चिल्ल गोहर मचाए है। सार सोहू भारी कइ दिया है। यह मना करता जाई सारे के मारी दुइ तीन लात, चिल्लात जान, हे, हे। ओहो, का बताई यार, सोचे रहन कि एक आध घंटा और सोई ली, अब उठब 8-9 बजे, लेकिन ई सारे लड़िका चिल्ल पोए, चिल्ल पोए मचाए हैं। बिना उखे, बिना उखे सारे दिमाग खराब कइ दिया है। इन्हन के महतरियो बापू ऐसे हैं। ई नाई कि मुँह में डाल दी दूध एक बोतल, उहै पिया करा सारे। दूध दूध पिए तब तो चुप रहिहैं लड़के, लेकिन नाही, दूध कहाँ दिहैं, वैसे छोड़ दे छुट्टा, यहाँ और घूमे के चिल्ल पोए करे के। ई आके बनवारी घर में हागे मूते, और यही सारे चिल्ल पोए मचाए, चुआई पोए, चुआई पोए कह के सारे दिमाग खराब कर दिया हमार। अब ई लड़कन के नाते सोवे नाई मिली हम्मे। रहि जाओ, उठी था तब बताई था तोहरे बचन का, रुक जाओ। देखी सारे कौन एक लड़का हुए, अगर मिल गए कौनो लड़का, ले चल सारे के बाजारी में बेच आई। हैं, सारे बहुत अति कई दिस। लागत है उठे के पड़ी सार, नहीं तो चुपाई नाई लागत है। अरे राम हो, ये तो सारा लड़िकवा हमरे पेटवा में शुरू होवत है। अरे भगवान, ई का होइ गया? अरे मोरी माई हो, अरे चुलबुलवा के माई, या मोटकी, मोटकी रे, अरे दौरिया रे मोटकी दौरिया, अरे सड़वाइन तू आओ, चली आओ। अरे दीदी जी, का होइ गया? बहुत तेज से चिल्लात है। चल देखी बहिनी, तो चल देखी, ऐसन कौन पहाड़ फाड़ पड़ा है इनके ऊपर जो इतना चिल्लात है। फिर नहीं, फिर नहीं, एकदम से चिल्ल पुआई, चिल्ल पुआई मचाए हैं कब से, गुहार मचाए दी है एकदम से। अरे मोरी माई रे, ई का होता भगवान हमरे साथ, ई का होता? चलो देखी दीदी, तो जीजा मरत तो नहीं है कहूँ? का हो गुहार लगा है सुबेरे सुबेरे में? अरे चुलबुलवा के माई। का बा, काहे बन बिलार अस मुँह बनाए हो अपन? अरे मोटकी, मुँहा ना देख, हमार पेटवा देख, पेटवा। अरे मोरी माई। ये भगवान, ई का होई गे दादा? अरे चुलबुलवा के माई। अरे मोरे माई, वो देखो दीदी, जीजा के पेटवा फूल के तो गुब्बारा होई गया है। अरे मोरे माई, अरे दैया, ई लड़िकवा का जियाने के पेटवा से आवत है। अरे चुलबुलवा के माई, देख रही का हो? अरे कौन चीज हो रही है हमरे पेटवा में? हमरे पेटवा में लड़िका कैसे बोला था? देख चुलबुलवा के माई, देख। जीजा प्रेग्नेंट होई गए का दीदी? चुप रहो सड़ुआइन, तू दिमाग खराब करे छू। अरे हम मर्द होई, हम कैसे प्रेग्नेंट होई जाब? अरे मोरे माई हो, ई का होई गया हमरे पेटवा में भगवान? दीदी, दीदी, खुशी मना, अब जीजा के लड़िका होई। हाँ बहिनी, हमहू के लागत हम मम्मी बन जाब। चुप, चुप रह मटको। दोनों जनी बहुत नौटंकी आवत है। चली हम माई बने मटको। यहाँ हमरे पेटवा में पता नहीं का होई गए भगवान। हे भगवान, ई का होई गए, का होई गए हमरे पेटवा में? ए दीदी, हम जाए तो पूरे गाँव में जनाई आई कि हमरे जीजा के लड़िका होए वाला है। अरे सड़वान, सड़वान कहाँ चले गई? अरे राम हो राम, ई मेहरारू हुए, इन्हन के तो खुशी बा। यहाँ हमरे पेट में कौन हाल है, हम ही जानी था भगवान। चिंता ना करा चुलबुल के बप्पा, ई लड़िका होई गए ना तो तुम्हें आराम मिल जाई। चुप, तोरे लड़िका का ऐसी की तैसी, मोटको आराम दियथिन हम्मे। लेके चल, हम्मे कोनो डॉक्टर के लगे दिखा, लेके चल। अरे ई सारा डॉक्टरवा कौन मेरा ऑपरेशन हमार किस, लागत है सरवा हमरे पेट में कोनो लड़िका भर दीस का। अरे मोरे माई, अब हम का करी भगवान? अरे मोरे माई, गउँवा वाले सारे जनिहैं तो हँसिहैं हमरे ऊपर, हमार मजाक उड़इहैं अंदर हूँ। गई एक जनी जनावे चली गई गउँवा भर के। अरे हमार इज्जत पानी कुल माटी मिला दिया अंदर दोनों मिलके। अरे मोरे माई हो, अरे बप्पा हो बप्पा, अरे भगवान कौने जनम के बदला लिया थो हमसे? ई दिन देखावे से पहिले हमार मौत काहे नहीं ले लियो भगवान? अरे मोरे माई हो, अरे राम हो, का करी हम अब? ये भैया बहिनी लोग, हमरे ओर से आप लोग के पूरा घर भर के नेवता रही। हाँ, जब लड़िका होई जी तब लड्डू पटवा दे भैया आप सबके घरे। अरे भैया, केहू के पहचान में डॉक्टर होए तो भेज दियो हमरे घरा। हम अब घर से बाहर निकल के जाए नहीं सकित। अरे यार, घोर बेइज्जती होइ जाई हमार। हे भैया, आप लोग के पहचान में हो तो कोनो डॉक्टर जल्दी से भेज दियो हमरे घरे, बहुत जल्दी से जल्दी भेज दियो। तोहरे सबका हाथ जोड़े थे भाई, भेज दो जल्दी से। धन धन भाग्य ललनवा तू लेहला जनमवा हो। ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। माई अकेले सजावे, बाबू के खेलावेली हो। माई अकेले सजावे हो, बाबू के खेलावेली हो। हो बबुआ तोहाँ के अचरा में भरी के सोहर सुनावेली हो। हो बबुआ तोहाँ के अचरा में भरी के सोहरवा सुनावेली हो। आज के दिन तोहर